गजब मस्त, मजा आई एकदम। अरे बाबू आ गया, आवा, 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 आवा। राइजे, का बेजिया यार, पानी है। बैठा, बैठा, बैठा बाबू। अरे भाई। बैठा, हम आपके पानी लेके आवत है बाबू, बैठा। हेलो बाबू, पानी पिए, पानी पिए, चाय बनवावत ही बाबू, दा बैगिया धई देई। राजा बेगिया के पीछे का पड़ा है, ले, ले, जो गिलास धर। जौन काम बा, ओके करे के चाही ना, एक बेग। बाबू। हाँ, बोल। बैठा, मुड़वा दबाई दी आपके रच के। कहो बाबू। अबकी आपके बरवा जौन है, बहुत जल्दी कलर छोड़ दे, रुको, फिर समका डाई लगाई दी, बढ़िया एकदम हीरो लगा है एकदम, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, और मुछिया रच के अबकी सोचत ही ना, थोड़ा अपने हिसाब से का सेट करबै। हाँ, ताकि ऐसे रच के मुरेरे लगा हुई जाए। हाँ, हाँ। ठीक। अबकी तोहे बिना के टॉनिक ले ली बाबू। हाँ, ताकि रच के ताकत ही आई जाए हाँ, भैया। पलाई भाभी। खुश रहा भैया। अरे काका, अगले जन्म में कौनो बहुत पुण्य के काम किहे होबे, जौन ऐसन लायक बेटवा पाए है। तोहार कितना सेवा करत है, हाथ गोड़ दबावत है। अरे तू ना जनबू काहे के सेवा करत हऊ। काहे के? अरे ये बेगिया हमार देखा था टुकुर टुकुर। ऐसन बेगिया में का बा? अरे आज पेंशन मिला बा ना हमार, यही बेगिया में धरे है, वही चक्कर में मार सेवा करता, गोड़ दबावता, कपार दबावता, कहता जा तो बिना के टॉनिक लेके आऊ, बढ़िया पियाई देबै, ताकि तंदुरुस्त रहे, चला फिरे, ये कुल खाने भाई। इतना दिन रोज आवत रहे, जात रहे, जौन बा थका मानी जानो, कुछ न करे, खाली वही मोबाइल लेके टिक, टिक, टिक मोबाइल खेले, बोलाई यहाँ तो सुनाई वहर, जानो भैया। अरे नाही बाबू, अब आप हम रोज सेवा करबै, टेंशन जिन ला, अब हम आप सुधर गए हैं, हम बहुत सेवा आप करबै बाबू। हाँ। ई कहत ही। हाँ। हमें रच के मोबाइलिया में रिचार्ज मारे के रहा है। अच्छा, अच्छा। तो एक ठे वही अनलिमिटेड वाला रिचार्ज मार देता है, और वही बिना हमें 500 रुपये चाहत रहा है। अच्छा। और तनी जाते हैं दोस्तों के साथ घूमे, एक आध हजार रुपये दे देता है। अच्छा, अच्छा, अच्छा। लेकिन एक काम के है, आवारागर्दी जिन के है, हाँ? नहीं, नहीं बाबू, दे दे। पैसा हम दे देत हई तोके, लेकिन कतौ गलत काम जिन के, दोस्ते यार के संगे पिए खाए जिन। भाभी बैठा, काहे खड़ी हो? ये देखत है भैया। कितना चाहे तोके? 1000 देनी होई है। अले। हथवा गोड़वा दबावत दबावत पकड़। कुछ औरो ना दबाई दे। ये हर वार मत दे, हाँ, आवारागर्दी जिन फाने, ठीक बा? जो। चलो बाबू, जात है यहाँ। हाँ। हाँ, आई थे। कहा थे काका, अपने औलाद से हमरा रहे, इसना होए हाथ गोड़ दबा दबा तो आगे का दबाई दे। नाही, इतना गलत ना है, हमार बेटवा जौन बा, ई तो संगत के संगे जौन रहत है यार, वार वाला सरे, ये खाए चक्कर में वो सोचत है, बुढ़वा कमाता खूब ले दे के आए जौन बा, जानो। आजकल युग जमाना खराब बा, संगत के संगे संगत जौन बड़ा गलत असर पड़त है। नाते तो कहत है ना, संगत एक बड़ा गलत असर पड़त है, इसना होए रुपया देखे और निपटाई देखे। नहीं, नहीं, ऐसा हमार ना, हमार काम जिन भरा जा तू जौन बा है। अपन काम कर, जे आवत ते अच्छा शिक्षा ना देते, कुल गलत गलत काने में देत।